बतावा, 4-4, 5-5 साल इन्हें सबके आए होइ गए, पतोहिन के सारा काम लेके हमहीं परेशान रही, इनकर सब कुछ करे के ना मन कहत, सारा दिन ये सब बैठे बैठे परेशान हैं इन्हें। हम का का करी, न खाना ही बनइहीं, न ये सब गोरुआ चौआ देखिहीं, न घासई भूसा, कौनो चीज से मतलब न। हे पतोहू, पतोहू हो, तई यहाँ आवा त। एक्कौ जनी नाय देखात हइन, गोर गोर हइन, सुंदर हइन ना, अहीं बाहरे कुम्हिलाई जइहीं। पिया मेहदी मंगा द मोतीझीर से, जाके साइकिल से न, पिया मेहदी मंगा। हे, का? बैठी हो रिल्ला बनावे, कब से चिल्लात हई है? न गोरू के, न चौआ के, न एक्कौ दाईं हमार खोज खबर लेत हऊ है कि हाँ मम्मी, खाबू पीबू कि ना? तू सभी केतनी बड़ी सुकुवार होइ गई हऊ, घरे में से एक्कौ दाईं बाहरे ना आए तक तू। आ का तोहर खोज खबर लेई? तोरे हाथ गोड़ ना का कि तोहर हम खोज खबर लेई? का सुकुवार ले, तू का करके आवत हो? आए, हम गोरू चौआ के देखत हई, कोयर काटा ना आए, खियाए पानी कोयर के है, लेके आए भूसा, चिल्लात हई, "पतोहू, पतोहू।" पतोहू के पता ही चलत, पतोहू रिल्ला बनवत हई। तो रिल्ला बना दे, तोहके काहे जलन ह? हम रिल्ला बनावत हई त तोहू बनावा, काकरा बुढ़ाई में घूमत हऊ या घरे वो घरे काम करत है नहीं ले। बूढ़ पुरनिया हई, करत धरत हई, कुछ खाना पानी पूछे के चाहे कि नाहीं? तोके जब देखा संझा सबेरे खहई, खहई, खाली खहई क्या? और कुछ ना है का? अरे भाई, तू तो कमात हऊ, हमें खहई के बा, बस बात खतम, चला। हाँ, छोड़ा। का बात खतम हो? चला दिलो ना, बताई ला भई नदी के गाड़ू के ना कि कपारे पे चढ़ाऊ ले आया। अगर उ कमीना ऐसे न ना, तो तोहरे का इतना सिंग जामल ललका, तो तू हमसे कहा, तो हम घवाई ले। रुकला, चलत ही भैया फुकौनू के बतावत ही नदी के गाड़ू के ना, आइले ने, हैसन का शरीर लेके खात ना है, तो हम बतावत ही ले, रुकला, चलत ही ना बताई ले ना भैया, रुकला। अरे बाप रे बाप, मुँह से बतियौ न निकरै, करबौ न करिहीं, जहिये बतियौ न निकरै। इतनी बड़ी राजा ये सब होइ गई हैं, उनकी कामौ धंधा बिना, केथौ बिना इनके सब टेंशन नाई बे। सारा जिम्मेदारी हमार बा, नक्शौ फूल गे, हाई होइ गे। सरवा धान झुरा जात बा, लाइट अउतै ना बा। कैसो 1 घंटा लाइट देहे बा, चली पहिले धान भरी। हम मेहरारू जवन हमार बा ना, तनिके हेल्पौ ना करत कि आए के हमार आदमिया परेशान बा, तनी चली हेल्प करवाई दे। नाम लेहे ना हाजिर होई गइन। तार माई हमके मरली ना, पटक पटक के। इतना माई मरी के बा? पता नहीं कहाँ से घरे घरे से घूम के आके हमके लाते लाते मरली है, झोटा धइ के कबार कबार के हम मरली ना। हाँ। खा के कदे ना खइले ला, चार थरिया सबेरे से दू बीरी खा चुकल हईन। चल, चल, हम देखत हई ना माई कैसे तोके मारी। चला। चल। नहीं, हम बताई ला, जो बूढ़ा के चल के बताओ, नहीं तो हम चली जाबी यहाँ से अब। इन सब इतना मनमानी होइ गए हैं, खाना पानी नाई दिहिन, कहे के बाद बुलुक्का चुगावे लागिन हैं, और झरझराई के उठ बैठिन। हमार देखा सुनत हैं। का रे हे माई हे। का भा? का हो? का कहते मेहररुआ के मारत हई रे हमरे हरदम? अरे का भैया, कब मारे तोहरे मेहररुआ के? बहुत तोहार हद ज्यादा बढ़ा चला जात बा। तोहरे मेहररुआ के मारे ओरे नाय। हाँ, तब का बात हो? हैं? दिन भर हम काम धंधा करत हई, आए बोलावत हई पतोहू, पतोहू, पतोह पीछे रिल्ला बनावत हई, हमरे बात के कौनो जवाब ही नाय। तो तू खींच के मार देबू ना, जवाब देता है। मारे ओरे नाय, ओरज के गइन तोहरे लगे नकबुल्ला चुगाई देहिन, रोई के तोहे देखाई देहिन, हम न मारे न गरियाए कुछ न, हम खाली बात कहे है। ना मरलू है, काहे झूठ बोलत हऊ? जाके पिछवा से झोटवा उपार के ना एक लात मरलू है पिछवा से। कुछ नाई के, खाली खाना मांगत रहे। खाना मांगत रहे, खाना ना दे सकत रही तैं? अरे खा के गईली ना, सबेरे आठ ठे रोटी खैली ना, एक कटोरी सब्जी खैनी, इतना चावल खैनी, मसक के निकल देली। आठ आठ रोटी खाए खतम कर देत हऊ और हमर मेहरारू के मारत हऊ। चुप रहता बेटवा, आठ आठ रोटी खात है। काहे दोहरैया चाहत अबे तक हम ना खाए है। का झूठ बोलत हो? गए नहीं कहे ना खाना दीन, खाली झगड़ा कइके भाग गइन है। और हम बोले ना, हम आए चुमार के फिर घास काटे लागे, गोरुन कोयर पानी ना आए, टारे अच्छा, बांधे। तै का चाहत है? सीधे सीधे हमें ई बताओ, हमार मेहरारू चाहत है ना रहे? हम कुछ ना चाहत दिन भर हम खटत हई, उ खाना आना बनावत बा, हर एक चीज टाइम टेबल से करत बा, ओकर रसिये काहे चुअत है? कुछ ना कहे भैया, हम कुछ ओकर आज जान ला चुई जात, हमार जान ला दिल धड़कत एकदम। नहीं, हम अइलिन है जब, त हम रील फील ना बनावत रहे, हम बिस्तरा झारत रहली है, चूटी चढ़ गइल रहनी है। ई झूठ बोलत है, ई जिंदगी भर के झूठी है ना, आजो झूठ बोलत है ने। ये बहुत चालाक है। अब बेटवा जवन ओ कहे उहे सुना। हाँ, बेटवा उनका है जवन उहे सुना, बेटवा उनका है हरदम सतावत है रात दिन कि चाहिन बहुत खराब है बा। अपना अगर ते चाहो तो हम भाग जाइए ऐसे। नाही, हम तो ना भागे के कहत हई, ना हम कुछ कहत ही हई, खाली हम काम धंधा कई के आए, हमें खाना दे दे। ये हमरे ऊपर चढ़ बैठिन, अब गइन तोहरे लगे ओरहन लइके। अच्छा, हमरा सींग जामल ला हम चढ़ बैठी। तू का कहलू? यहाँ से चल जो, नैहरे चल जो। यहाँ कहा तोर हो यहाँ? नैहरे का दिन चले जे? हाँ, कनी नैहरे जो, यहाँ ई जिन सोचे कि हमार ससुरारी में ना ठेकान बा, छोड़ के चला जाब। हाँ। हम तो ना कुछ कहे बेटवा, जवन तू सोचा। जवन सोचा, जवन सोचा। इनकर मन हो के चल जा, ना कहते कि जवन सोचा, हम कहे के मतलब कि जा। ना समझते हैं इनके बात के, बहुत चालाक है। ये जिंदगी भर ऐसे अकेले बनौले खैले ना, अकेले ना खाए के चाहत हो। तू ना जनबा इनकर। रोवा का जिन करा, हर रोई दे तू जान ल, हमार जान निकल जात है। ये नहीं। ना, आइन त। सोचा था ना कि दिन भर रोवा, खैले बिना मर जाए, जिंदगी भर दाना बिना रेतत आवत है। जा, जब से तू सब आऊ, तब समय सुख ना मिले। तब से दिन भर काम धंधा करा, खाना खाई आवे, दुनिया के नाटक करत जात हऊ। जवन सोचत हऊ, तुहू अपने मन के कई रही हऊ, करा। अच्छा, उ तो शरीरिया बताओ, तो हम आले तैसे रहली, तो तू तो जैसे के तैसे हऊ। हम नदी गाड़ो तो हमसे हेनका जलन न देख जाई। ऐसा ना, तू चला हमरे नैहरे, हमार जौन छोटका बहनोइया, ओकर बहुत हुआँ मान जान होता, हुआँ चला। यहाँ रहा, एक पैसा करावा गिनती ना होई। सही कही। चला यहाँ। एक महीना चल, हमने वहीं रहा जाबे, तनके समझ में आ जाए बेटवा का चीज हमार रहा। अरे यहाँ से चला, राम रे। चला, ई बुढ़िया अकेले बनावा, अरे। खाए के लिए रहा। अकेल बनाओ ही खाओ, हम मेहरारू के लिए जाते अपने ससुरारी, देख ना समझ में आ जाए तोरे का, एक महीने ना एक साल हमने रहा जाए। अब वही रहा भाई बना, हाँ। चला तू। चला, अपन ही अरे मरा। राम रे। नहीं, चला, आवा, आवा। गलतियो करत हईन, ये देखा, वा भागत हईन। बतावा, एक्कई बेटवा पतोह रहेन, उन्हनो हमें धोखा दे गएन, इन्हन के कुछ कहे न सुने। अब हम कैसे अकेले ही रहब? इतना जोगवत रहे तबो उन्हने भाग गएन हमें धोखा दे के। का करी? हे भगवान, अब जमाना ही नाई बाटे हो सहूलियत के। इतने अच्छे अच्छे से इन्हन के हम सोचे रहें, तबो इन्हन भाग गएन। अब कोयर काटे के नाई मन कहत बा। चली देखी, फोन लगाई, देखी का कहत भैया। जे जन करहि न मन से पढ़ाई, ते जीवन भर बस पछिताही। बिन शिक्षा सब जग अधियारा, ज्ञान बिना मन भटके दुबारा। पढ़ लिख के प्रणाम ससुर जी। खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा। बहुत दिन बाद लौट, बैठ जी, बैठ जी, बहुत दिन बाद लौटा। हाँ, वैसे ससुर जी हम कहे तनिका चली ससुररियो हो आई, ढेर दिन होइ गे बा। और ठीक बा? हाँ, एकदम बढ़िया बा। और बाबू, बढ़िया बा? हाँ, सब ठीक ठाक बा। अपन बतावा, लेकिन अबकी बहुत दिन बाद लौटे हैं। हाँ, लौटे हैं, जब मन कही देत है, तब चल देत है, ना बहुत जान खाए रही, नैहरे, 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 हम कहे, चला घूमी हाँ, वो आवा। बिया गल लिए अरे, ठीक हुआ, आई गऊ। हाँ, तुम्हें सब देखे बहुत दिन होइ रहा। और स्वीटी कहाँ गइन? बाटिन घर ही। अच्छा, अच्छा। कहाँ जइहें, अब तो यहीं रहा, अपन फसला फैन टेंशन ना आइबे। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। तबीयत उबीयत भले बा न बाबू? अरे, 4 बीघा बोवत जोतत हइन, कवन उन्हें टेंशन बा। सही बात है। हाँ। तोहई कवन तकलीफ बा, तोहरे तो बटबई करा भगवान दया से। हाँ, हमरे तो बटबई करा, हाँ। कहाँ कहा था हमरे ना बा। अब ओके दे दिहे है, अब भाई अपन बा। अब तू सब लेबो तो न करता, बड़ मनई है। अरे काहे ना, अगर देबत काहे ना ले लेब। अब कभो कहीं ना तक। तो भाई लिखले ना ना है बाबू। अरे तो बात लिखे ना है, मान ला, लेकिन बात अपन करत बा, छोटवार हऊ। हाँ, जब तक अपन भाई उन कैलिन खैलिन, हाँ। हमनो अपन करब खाब। अब जब सेवा सत्कार जैसन होए, कुल बात छोड़े, बतावा प्लानिंग कैसे भई? तोहार से कावे बहुत दिन बाद। अरे घूमे टहरे। अच्छा, अच्छा। हाँ। नाई घूम टहरा का भाई, उ छोटका जने उ रहला, अपन दुनो जने रहना, त हम सोचे हमहू चली 2-4 महीना साल, त हम भाई हमहू रही, उ बिया गई लीला, इतना दिन उ रहला, इतना थोड़े दिन हमहू रही, उ जा कुछ दिन उ अपने ससुरे रही आवा। अच्छा, ई मतलब, अरे हाँ। का इतना दिन तक ही बैठा रही, ई कमइहू महीने? काहे ना कमइया, अपन यही से जइया कमइया, आ जइया फिर। कौनो दिक्कत बा का? अरे, हमें कौन दिक्कत बा? हम कब परेशान सोचत है कि पानी फानी का तुहाँ से मिले, अच्छा, अच्छा। कब का है बतावा? हाँ। बोलावा, स्वीटी कहाँ हो? स्वीटिया, अरे कहाँ बाटे, पानी लेके आओ, तोर जीजा आई है, दीदी आई है, जल्दी आओ। अच्छा बाबू, लेके आवत हाँ, है। लेके आओ, लेके आओ। देखा तुरंत आए, बहिनी की बात बने, तुरंत आए, बहुत याद करत हो सबके। उ तो करबा करी, हाँ। छोट है तो बहिन भाई याद करबा करी। सही बात। लेके आओ बिट्टी। पा लागी जीजा, पा लागी। खुश रह, खुश रह, खुश रह। अरे तो कुछ बाबू कुछ बा ना चुक गया बाबा। मतलब कुछ आगे अरे चला, कवन जरूरी बा? पानी पिए थे सरवा, गर्मी के दिन हो, अरे तू सब अपना ही है, हाँ, कवन बेगाना है? कैसे दीदी, तहूँ चली आए? हाँ? हाँ? काहे रे, हम ना आ सकिला? अरे, कैसन बोलत हो? कैसे बोलत है, काहे? बहिन बहिन है, अपन चल जात आपस में तो सब। बहिन बहिन ना, जीजा। अरे, उनकरे कहा के मतलब हो कि बिना बताए चले। हाँ, बिना बताए चले। हाँ। अच्छा। हे दीदी, मिठाई उठाई कुछ ले आई है? देखा। का पगलाइल है का मिठाई? अपने नैहरे बहिनी बदे मिठाई ले, कौन बार भौजाई, इनकी भौजाई मेहना ताना मारी। मेहना ताना मारी, हम हाई करत हई त हमें भी ना चाहे, हम ना खाबे, बाबू ना खाई। अरे पगली, जल्दी जल्दी में परसवा घरवा भूल गईली है, पैसवा ना है तो अगले आवत रही, दुकनिया बंद रहा। जाए, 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 चुप रहो, ए जाए। बाबू, एन बिना पैसा का आई हैं, तब के दे नहीं पैसवा? अरे हाँ, पैसा मोबाइलिया में हो, पगलाइल है तो। अच्छा। दे ला मिठाई, रुक जो, का चिंता कइले है? आई ना मिठाई। अरे हम सब रहब कुछ दिन त मिठाई, पता न कितना मिठाई लिए, गाज देवान ना लिया है ये। गाजब न मिठाई, टेंशन का लेत है? साल तमाम रहब ना, जिहे रहिए, जिहे मिठाई लिए है ना, जिहे सजवा के लौंग लता समोसा मंगाई। और अब कथा भी 4-6 महीना रहबू, 4-6 साल। आय? हाँ। का बाऊ? अरे बताबू तब समझे, ना समझ पावता। हमने रहा, अब देखा घरे से थोड़ा सा टेंशन में आइली ला, अब यहीं रहब। जब तक माई बीमार रही तब तक ना आई आऊ, कहू हमार सास है न ऐसे है न ऐसे, अब का काहे चली आऊ तब? जा दे ना। अरे सड़ुआइन, ऐसे ना बोल करे जा। त माई के सेवा कैली त लेहली। काउ लिहली? लेहे है तब का तू अबू का लेबू? मैया के त पहिन के झुलावत ही कुरा कमी, हाँ। का तोरे रहल है? तोर भतार कौन मार कमात हुआ? काहे झगड़ा करे पर तू ले लइका? अरे जा, झगड़ा जी करे, बताया ऊपर जिन जाओ, लिया के ना चली आए हो, बैठ खाए भी दो। अब बजे थे बतावे ने बाबू, तू अपने मन के कुल जिन जा, करा जा, जिन बोला। अरे तू समझदार है, कम से कम एके मने करा भाई, तोहरे कुल बाप बना बनाई, ये कैसे बोलत है ना? हम जात है, बतावत है ना। अच्छा जा, जा। थोड़ा जिद्दी बने, समझत ना है। तो काय कर, मतलब, ओकर जिंदगी भर ये दुलारे कर करत रहबा? चल अंदर कपड़ा उपड़ा उतार जाए। हाँ, चला, चला, तू ओकर टेंशन जिन लिहे। अच्छा, ठीक। हाँ। अरे अब के दुलहिन, ए भैया, अब के दुलहिन, ए बाबू, अब के दुलहिन, त डालै मुँह पे ना घुघुटवा, अब के दुलहिन। कहो भैया, कहाँ लगाए देहे सरवा मीटरवा में तरवा? हे। का भो? का भो, यहाँ का करत है तू? अरे, उ मीटरवा के तरवा छटकावत है ना, सरवा मीटर लगाए देहे बा। अउ घर में दीदी आई बा है। दीदी आई बा? हाँ। कब आइन है? अउ संगवा लाग जीजऊ आई हैं। अरे सरवा, उ सार का करे आई बा? पता नहीं, कहा था 4-6 साल रहबै। अरे, करे कहीं ऐसन त ना आए, टाँका भिड़ावे आए होए कि जमीनिया में, हाँ? पता नहीं दीदी का तो झगड़ा कई के आई है, हमसे हमहू झगड़ा कइले, पता नहीं रहे का लागत अरे है। वो ना तोहरे दीदी, वो जितना पाँच है ना, हम खुद जानत है, और उनसे 20 है तोहर उ, का लागे? जीजा है। हाँ, उनसे 20 है बाऊ, जीजा उनका कहे जात है, वो साढ़ू बन गया है ससुर। अच्छी बताओ। का? बाबू कहाँ रहेन तोर? बबुआ वहीं रहन। बाबू कहाँ है? का भवा, दिक्कत का बा? है रहा तू ही। हम जनते ही है ना, तब त तोहर माई मरत रहिन त ना केहू देखा ना, अकेले पैसा कौड़ी लगाए कि नहीं, दवाई कराए ना बचिन त ना बचिन। तब का करबे अब? का करी? तुहिन कुछ दिमाग बताओ, का करी बताओ। पहले चला तब बतावत है, पहले चला बाबू देखा, बाबू समझा, बाबू का कहत हैं। अरे बाप हो, बाबू से का समझी? ओहन कहाँ हैं, घरे में हैं? हाँ। हाँ, चल बाबू समझत है, चल आओ। हाँ, चला। आओ, चल, आओ। ए बाबू। अरे, का भे? कइ लिहे मन के? का भे बेटवा, का भे? जवन हम कहत हई। का बतावा? बोलाइ लिहे ओनहु के? अरे, केहू बोलावत ना, समझत ना, जैसे तू दमाद वैसे ही हो, हमरे लिए तो काहे बराबर। कह दिया कि ही रहा? हे, आराम से बोल, होई ही हन। अरे, समझत नाई हऊ, जैसे तू वैसे हो, एक अंगुरी दबाऊ तब दर्द हो, एक दबाऊ तब दर्द हो। हे बाबू। हाँ, बतावा। जब एका दबाया दर्द होत रहा, त ई वाला काहे नाई आई? अरे, होइ सकत उस समय खाली ना रहा, उस समय बराबर ना रहतई। हम कुछ ना जानित बाबू, ई जितना निवासा कुल अकेले हम दुनो जने रहब, ये जान लिहे। अरे, ई बतिया छोड़ता, ई बात कहाँ से आई गे? ई त तोहे कहे नहीं ने। पता लाग दई दिहे तब का भरोसा तहार, तो बदल जा। कहाँ उठावत हो, अंदर सुन नहीं त दिक्कत ही होए। तू सब त और है, तोहे से हम पहले कहे है नहीं चीज। ऐसन संकट ना आई बने? ना ही कौनो बात ना आई बे, बिटिया दबाव रही, 4-6 दिन अरमान हो जाए, हाँ, चला जाए। तब ठीक बा। हाँ। यहाँ आवा, बतावत है तो, हाँ, आवा। ठीक बा बाबू। हाँ, हाँ, लेकिन जाने रहा। अरे ठीक, ठीक बा। हाँ, ठीक बा। कुछ समझ में ना आवत, हमार दिमाग एकदम खराब बा बा। बाबू के नाई समझ में आवता है। बाबू बिटिया दमादे के देख लेन, बड़के लागत मोहाई गेन। अरे वैसन ओहन फेंकेन होई हैं, बाबू कुल के एकदम मेघा होई गए हैं ना सड़िया। जब तक माई मरत है, तब तक दीदी कहते, "दीदी आओ, आओ," फोन लगाई लगाई, तब नाई आवत रहेन। हे यार, कुछ जुगाड़ बतावा यार। अबहीं कुछ हमार दिमाग काम करता। का? तू जीजा से खूब काम खटवावा और हम दीदी से, तब देखित कैसे घर छोड़ के नाई भगतीन। सही कहा थे। और बिना भगाए नहीं मानम न, चाहे जवन हो जाए। काव खटाई, एकर सारे कोइर बनवा। जौन है उ घरवा बा त चला उहीं ईंटा ढोआ ढोआ रखवावा जाए। हाँ। एने कुल बर्तन सातन मजवावा धोवावा जाए। काव करी बैठ सही कहते, ऐसे खटौबे एकदम आधा धुद्ध के खटौबे ना खुदे सारे भाग और का ने? माई मारत रही तब त नाई आई ना, बहन हिस्सा ले, बहन आई लेवाऊ। चला ते, हाँ, चल, चला बोलावत है ते। हाँ। देखत है मुँह फुकौनू, यहाँ हमरे नैहरे में तोके कितना राज है, कितना सुख है। आराम से अपन सूत के खात बाटा, अपन मिलत बा बनल बनावल, एक थरिया संझा, एक थरिया सबेरे खा के एकदम डेकरत बाया। सही कहू हो। हाँ, उहाँ रहला, भूजत रहला। हमार दिल ई कहत ना। हाँ। अरे यार, यहीं 4-6 साल रुकी त आराम से सरवा सड़ुआइनियो बा। हाँ। आराम से खात यार, घिया ना आए रही ना, बड़ा मजा आए खाए में। तो और का दिक्कत रहता का है ना? जितना ओकर उतना हमार, का परेशानी हमने के? रहत, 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 धीरे, धीरे सारे के बाबू जुगाड़ लगाए के ना, हाँ। कुछ हमनो ही ले लेवा जाए अपन राजू की। जुगाड़ का लगाओ का? आधा तो हमारा हइया ह। चला भाई, हमें तो बहुत सुकून बा भाई। आधे का अरे, वही किच, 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 किच माई हरदम फाने रहा है राजू। दबाओ, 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 दबाओ। अरे, तहार माई कबो सुख के रोटी खाए देनी? कम से कम चैन भर यहाँ तक खा के सुतत त बाई। वहाँ हो सबेर खाली जब सुना तब किच किच, जब सुना तब किच किच, एकदम उबियाई गई। काहे पहिले ही ना बताऊ हमार नैहर इतना निक बा, हमें तो सरवा एहसास ही ना होत रहा, अब जाए के एहसास होत बा कि ससुरारी के मजा कुछ अलगे है। का बताई, हम सोचे हमार बतिया न पतियई बा, जब तोहर माई तोहर दुर्गत कैनी है, हमार कैनी है, तब अइला है ये। अब तो भाई हमार दिल ऐसन कहत ना, हाँ। 1 साल ना, 10 साल रहा। हमेशा रहा, अब हम मजा है कि ना, अब यही अरे रहा। राजू, के काम धंधा करे, बना बनाया आराम से घी नाक पावत है, सड़ुआइन वो देत अपने अंगुरी से डार के। उहाँ तो कबो घी सुंघहू के ना मिलत रहल कि कबो सुंघ के घी मिले हमने के। बुढ़िया खाली चाप जात रहल कुल घिउआ। सही का। खाली वही भर के होत रहा। अरे साढ़ू भाई। अरे, हाँ साढ़ू भाई बोला। का करत है दीदी? इहे तोर जीजा गोड़ पिरात रहले, दबावत रहली है। अरे साढ़ू भाई सुनत है? हाँ। कहत रहे थोड़ा एजेंसी पे जाए के रहा, हमसे काम रहा दोनों जने के। अच्छा, अच्छा, गाड़ी वाड़ी ले जाता का? नाही, गाड़ी ना, उहे ओथा के रहे सर्विस करावे के रहा। अरे, आराम से आवे जाए के साधन बा। दीदी रे। हाँ, बोल। हमहू जात है। का करे जात है? अरे, हमहू जाबे, उहे कमवा बिना हमरे ना होई पाए। एनहाक नउआ से गड़िए बा ना। अच्छा, अच्छा, और साइन करू ना? हाँ, दीदी, कथई पूजा सुनबे। हाँ। उ घर के मोहरवा के लगा साफ उफ कई दे, के घसिए उसिए। घास, अच्छा, उ दिन दुअरिया पर हाँ, छील उल देबे, तबन पूजवा सुनबे, मनाई नहीं। अरे, इतना कई नहीं, एक्सपर्ट हैं, तू टेंशन जिन ले, पूरा कई दे। वही कहा था साढ़ू भाई जाने। हाँ। रज के भैंसियो उसियो देख लिहा, हौदो सौदो, मतलब, थोड़ा झारे के साफ उफ कई दे, खियाए दिहा, समोल आए जब हम सब। अच्छा, अच्छा। हाँ, थोड़ा चला, देख कौनो बात ना, कौनो बात ना। हाँ, वो हमरे गोरू ओरू महू चराए ओराए है। हाँ, वही बात। ठीक हो, जा, जा। जाए दीदी, तब हम। हाँ, जो, हाँ, ठीक। तू जो हम देखे तब बबुआ, वो बुक देख ले, सेवा पानी करे। ठीक, हम देख लेब, तू जो तई जल्दी आए, कुछ ले ले आए। ठीक बा। पीहू के मम्मी, हाँ। कहत रहे एक दिन के बात हो। हाँ, चला, चला, चला। कई धई लेवा जाए। और का? ऐसे जो गईबू तबे तो मजा मिली। सही बात, कुछ खाओ खातिर कुछ खोवे पड़े। 10 साल खाब तो सरवा एक दिन खाबे कई देब का होए। चला, चला, कई लेवा जाए। चला। लगा था पता नहीं कहाँ छोटकी खुरपिया ले जाके धई देलेस कि केहू के दे देलेस। चला, अब हम्मा लगा था हम हथवा से उचारब। चला, हथवा मजबूत हवा। चलते हथवा से कुल उपार लेबा फटाक से। केतना, इतना घास 2 मिनट में हम करके उधर कर देबा। एक दिन के बात बा हो, सारे के चली कुछ कई धई लेई, और एक दिमाग ती हम लगावत हई, सारे के अगर 10 साल रह गए न, त 1 बीघा हमहू झटकिन लेब। जानू, ए नाई सबके ऐसन मजा चखाउब ना, ऑटोमेटिक भाग जइहीं। कहत है, यही बहाने घूमो लिया, हम फुलकियो खाई लिया। अरे, रोज ऐसे बहाना मारा, टेंशन मत ले तू, खाली संगे संगे रहा, बस आवा। सही। आय, अरे, तनिका धीरे धीरे लगौतिन चुड़ैलिया। तो धीरे धीरे तो लगावत है। अरे माई हो माई, एकदम पूरा मूच कइ दिहे रे। मूच कइ देले बा, तोरे करतब से पता है तो। अरे माई हो माई। उबिया देले तो हूँ एकदम से। देख रहा बा, जैसे डेढ़ा के तरे। बाप। अरे माई हो माई। हाँ। दीदी, का? का भवा जीजा के मालत कैसन है? पूछा जीजा से, का भइल बा जीजा से पूछा। कहो सड़ुआइन। हाँ? कैसन ए डेढ़हा कीड़ा ऐसा ऐंठत हन? अरे सालू भाई। का भो? बस करा, बस करा, तू जिन बोला। अरे राजू, कवन भैंस जियाए है? मारे भाई टेढ़ होई गए। अरे त हम हौदम पानी डाले के कह रहे, तू भैंसी के पानी पियावे गया है। अरे भाई सिंहिया जाए दे, ऐसे मारे त जल्दी से भगे। तो पटक दे बा लागत भाई ने एक्सरा निकलवावे के परी। हाँ। उठना बहुत है का? अरे का उठी मलकिन? उठा, उठा, उठा। दम ना लेत बा। हाँ, तो उठा, तो बैठा, उठा। अरे माई हो माई। ए, पकड़ ज्योति, पकड़, कायदे से बैठा, बैठा, कायदे से। पकड़। ए साढ़ू भाई, सही से बैठा, सही से बैठा। सही से बैठा। कैसे उठावा त? हाँ। सही मार देब का जीजा? अरे एकदम सड़ुआइन अइसन मारेब न, लागत एक सरवा में हड्डी टूट जाई। ए साढ़ू भाई, खड़ा हुआ रच के। अरे। अरे वो मुर्रा के भैंस है। अरे। जाने? झूठही नदी गाड़ू कहले ना भैंसी के कोवर पानी डाला, मना करे कि मत नहीं, जाए तो तेल मलवाए है, लागत आराम होइ जाई। अरे साढ़ू भाई, त तोहार त काम तमाम होइ गयो। आय। अरे का कहा था? अरे कुछ ना है भा साढ़ू भाई, एका मुँह ना। हाँ, हाँ, हाँ। कुछ ना है भा बाटे। नहीं, नहीं, थामत है। अरे थामत है, कुछ ना है भा। हाँ, अच्छा, चला। चला, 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 हाँ, चली, हाँ। चला। हाँ। हाँ, हाँ। चला, ले चला, उन्हें सुता दे। अरे माई। ए सड़ुआइन। का भा? लेके चला आवत है। खटियवा बहरे बा, अंदर कई देई। देखू। बढ़िया बाप, जल्दी से छोड़, भगते ना, दवाई चवाई पैसा जिन दी है। देखू। का? टेढ़ भैन ने। अरे, मरकहिया भैंसिया के लगे गए होई, मारे होए सिंहिया लाए। बढ़िया मारे बा है, सही बा है। पैसा कौड़ी दिया जिन, दवाई भी जो दो चार दिन कह रहे हैं। पैसा ना ठेहुन देब। हाँ, खटिया पे तो चला आवा, हम चलते देखत है। ठीक बा। कहो यार, घंटन से बैठा है, तू खाना कहा था, अब आवत बा, तब आवत, मंगइबू जल्दी? अरे बैठला, तोरे पेटे में जैसे जना था लुक्की ले से ले ली आवत है ना। अच्छा शांत रहा, एक बात तोसे कही। कहा। जैसे घिउ डाल डाल रोज मिलत बा ना, हाँ। राजू, ई जवन तनिका मन के हड्डी टूटी होए ना, हाँ। तुरंत ही जुड़ जाए। अच्छा, जुड़ जाई हड्डिया ना? हाँ। अच्छा। हाँ, घिया डाल। ए सीटी। का दीदी? लिया जीजा खनवा दे दे, कब्बा के बैठल है। लइके आवत है। ते जल्दी कर। आज 2 चम्मच खात है ना, काल्हि से तनिका बढ़वाए दो, 3 चम्मच करवाए देबू ना, तुरंत जुड़े हड्डी। अच्छा। चला लखा। हेलो दीदी। कहो सड़ुआइन, ई का हो? खाना हवे जीजा। सब्जी दाल कहाँ गले? सब्जी उब्जी ना बनौले, दाल उल का? कुछ बा ना दीदी, का बनाई तब? अरे जवन पनीरिया बनाए रहो दिन में, ऊ का भा? पनीरिया तो 3 दिन खाबा, का लिया के देई? तो का भल, अगर हित ना के तो पियाज रोटी देबी? अरे तो घिया तो भाई होए, घिया डाले रहू जवन एम्मा। घिया चुक गई, 2 चम्मच रही, काच खाई गए, 2 दिन रहे। अरे इतना बड़ा का शीशा का रहल हुआ, ओई में भरल रहा डब्बा में। का भर शीशा वाला डब्बा? शीशा वाला डब्बा तू खाई चुकाई देबू का तब? कहा था ना आवे तू दीदी कन्नी कैसन बोलत अच्छा है। जा सड़ुआइन जा। काहे ऐसे करत? हमरे समझ में ना आवत है। काल जानत है बाबू तबीयत ना सही, बिना पैसा वैसा बा ना है, ना हुआ एक बैठा है, नहीं जाने पहले से हन, जनते है कमात धमात ना है। का बनाई, जब साग सब्जी लिया जावे तब न बनाऊ। जा बस, बस सड़ुआइन हम समझिए जा। ठीक बा। लेकिन तोरे आदमिया के थरियवा में तो देखिए दाल कटोरी में लगल रहल, रखल रहल, वो नहीं ना खा के रख ले अनवा खटिवा के तरवा। उ बगलिया से मंगाए रहे, तब खाएन है। तनी से रहू के दू घोट ना रख सकली? हाँ, बहुत की मंगा ले तूने। कहो। का हो? हड्डी हमार जुड़े न, जवन करे के बने, डिसबैलेंस होइ जाए। लगत ऐसा ही बा। अब लेकिन जवन मिला बा खाए के पर। खा लेना, इहो छिना जाई। जवन खा के चला, कमात धमात तो है ना, एक पैसा तो देत ना बा, न खिए तो हम का करब, न देंगे तो। चला बताई ले ना, तू खा चुमार के। खा चुमार के रोवत का है? ऐसे तोरे घर वो तो मिलत रहल कभी कदा। 30 दिन है, थोड़ी घी और रोटी सब खाला, कभी नमको रोटी खा जाला। अरे यार, यहीं तो ऐस करे भी जाए रहे। चल, आज ना ऐस लिखल, खा चुमार के। इन्हने दिन का दिन इन्हने के रवैया कैसन बदलल जात है दोनों परानीन के। बउओ पता नहीं कहाँ जाके बैठल हन कोने तरह, उनहु नहीं लौकत हन सबेरे से। ला, ला। अब न खा। चला ले जाते दे दे, पहले ले हुरता ही। अगर 4 दिन ऐसे भोजन मिल गए ना, बुढ़ौती आई जाए, 10 साल के बजाय ना 21 साल में ही निपुर जाब। हमें तो अपने घर निक लागत रहा, लेकिन माई झगड़ा कई के है झेलब, चाहे जवन होइ जाए हम यहीं रहब। चली पानी पी। मार, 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 मार। ए, अरे तू फिर पबजी फबजी खेले, रख तू मोबाइल ये पहले। का भवा? अरे, ई कहत हई ना, हाँ। साढ़ू भाई के बैटरी डाउन होत धीरे धीरे। ई का कहत है? अरे, मतलब हमार कहा कि हाँ। साढ़ू भाई लटका जात हैं, दुइये कवर उठाएन न, हाँ। फेंक देहन थरिया। अच्छा, दिमकवा के कर रहा? अरे हाँ, तोहार दिमाग तो बहुत अच्छा चलत है, मौके पे काम कई जात है ना। तब, अब आज का ढेरे खाना में जानत है? का? रोटी दे रहे और पियाज दे रहे। अरे, उ तो हम देखेन रहे, यही के नाते ना। तब वो दीदी झगड़ा करत रही, कहे, "वहीं दाल दे, हमके बगले से लिया के दे है।" अच्छा। ई थोड़ू बताए कि हम बनाए रहे अपना कौन के। बनवा करा लगे, हमें धई दे करा, उनका सब कैसे, अरे, नून रोटी काल देहु, जौने कहत हई, आज हमरे दिमाग में एक जुगाड़ और आइ बा। अरे, दिमाग के परी, बतौतू न का जुगाड़ आइ बा? बताई न, जोन्हरिया में कहि दे जाई सोवई, कहि दे लिलगाय उलगाय रखई ही, और ओकरे बाद सबेरे उबित काम हो जाई, कहि दे हम खाद छीटे के बा है। अरे वाह! और उन्हीं माई चलते हम बतावत है न, बहुत बैठ खात हैं। तू सही कहत हऊ, हम इनका उहे कहि देत हई न, कहि देब, साढ़ू भाई, प्यार से कहा, साढ़ू भाई, जोन्हरिया में जाए के रतिये के रखाया और सबेरवा खाद छीटा। हाँ, खौहाया जी, नाई जान जाए हम जबरदस्ती हमसे काम अरे, हम आराम से कहा, ठीक बा? ठीक बा, हम जात है कहा। पबजी मत खेलू। जात है, काम देबै, पबजी खेलबै। सारे जवन जवन काटत हन, अरे माई रे माई। तबै गए एक मच्छरदानी दे, सड़ुअनिया सुनेस ना, कहा सबेरे मंगाइब जीजा तोहैं। बाप रे बाप, ऐसे ही कटही सारे, तुम्हारी खुनवा हमार पूरा 2 लीटर खतम होइ जाए। का बा साढ़ू? अरे भाई, जवन मच्छर उचारत हन, तनके एक मच्छरदानी मंगावत है। अरे साढ़ू भाई, उधर ये चला, बैठे बतावत है। साढ़ू भाई, हाँ। तोहसे एक बात कहूँ यार। अरे यार, जवन कहे खोए कुल कहा, एक बात ना सौ बात कहा, कहा। अरे एक जगह हमका बर्थडे कार्यक्रम में जाए के रहा जाना, दोस्ते किहाँ। हाँ, तो जा निपट आवा, का हाँ, थोड़ा हम रात वहाँ रुकब। रात रुकबे? हाँ, मतलब रात रुकब। चला ठीक, हम ही सोवत है, आपन सबेरे आया। अरे यहाँ जिन सोवा। हाँ। अरे तनिका जोन्हरिया में जाता सोवता जाना, जा जोन्हरी में सोवा, सबेरे खाद छीटे के बा। जोन्हरिया में काहे सोवावत है हो? जोन्हरी, जोन्हरी बा, का है? अरे अपने खलवा खेतवा में, जोन्हरिया में। हाँ, वहीं में सोवे का। अच्छा, लिलगाय सिलगाय आवत हिन का? लिलगाय रतिया में सारे एकदम नरक कइ देते हैं, खाए डालत हैं, जाना? वहीं सोवता रतिया, सबेरवा खाद छीटे के जाना, हम आई जाब सबेरवा। खाद छीटे के बा? हाँ। अरे भाई। ठीक बा? जा, अच्छा, जा। हाँ, ध्यान से चला जा, ठीक बा? जा। हाँ, हम जात हई। जा, अच्छा, जा। ठीक बा। तो सरवा धीरे धीरे गुंडा बना जात बा हो। सरवा कहत कोयर पानी करा, एक दिन के बात हौ, आज बर्थडे प्रोग्राम में, बिहान संडे प्रोग्राम में, तो सरवा हमार जान ले लेई हो। बतावा, ये सोए के बाद दुआरे एकरे इतना मच्छर माछी काटत हन, 1.5-2 लीटर खून वैसे घटाई देत हन। अगर जाए जोन्हरी में हम सोए लागत, हमर रतिये में उठाए ले जाई। निकल ले बाबू, नहीं तेरी विदाई न 1 साल के बाद तू जिन कर, एक ही महीने हो जाएगी। मेहरारू कहाँ बा? तनिका सोई ले 1 घंटा, ओकरे बाद बोलाई थे। अरे बाप रे बाप, बाप रे बाप, सोचे रहे 1 घंटा सोई ले ताकि निंदिया पूर होई जाए, लेकिन न पूर होए। ए पिहू क मम्मी, पिहू क मम्मी हो। का भयल? अरे यहाँ आओ तू हो। का भयल? तो हम जगते ही रहू का? हाँ, हम जागत रहली है, वही बैठा, साफ बैठा। करत रहली कुल घरवा वरवा। अरे बैठा, तोसे एक बात कहवइया है। का बोला? देखा तो कितना मच्छर काटत हन। अरे घरवा में बहुत मच्छर काटत रहन, देखा ना, हे देखा कुल एकदम लाल कई देले। अरे मच्छरदानी मांगे सड़ुआइनिया तो एकदम कहत पर खड़ूस बोलत बा। कहत मच्छरदानी बिहान देब, परव देब, का चाहत हइन हो? पता नहीं का चाहत, ओकर हम राज ना जानते, का चाहत, कुल रखले है, माई के दसन ठे मच्छरदानी रहत। अरे सड़ुआ जानत हऊ का कहत है? का? जाए के जोन्हरी में सोवा, सबेरे खाद छीटे क हौ। खाद छिटवाए, बतावा। अच्छा, तोहू के काम अढ़ौले हा? हाँ। हमहू के काम अढ़ा के गइल, कहले से कि तई सबेरे दीदी उठ जाए आ हमके जाए के हमरे सहेली के सगाई में, त झाड़ू, बर्तन, गोबर, जाए घास काट लियाए, कोवर बाल दे, आ खाना बना दे, हमने नाश्ता उस्ता करके जाओ। आ कहलक दे हमर नींद भर सूत लेवा दे, तब हम जगाए। पीहू के मम्मी हो, हाँ। एमा कौनो चाल लगत है। समझत हऊ कि ना समझत हऊ? हाँ, हम समझत इन्ने खटाए के ने एकदम जान लेने, अतड़ियो अतड़ियो बाहरे कइ देही। हाँ हो, हमहू के लगत है, ऐसन करा ना, यहाँ से चला, ऐसे बढ़िया अपन घरवा, नमक रोटी खाब, अपने घरे रहब। ए, उन्ने सोवत हन, धीरे से इहे काम कहत हई। कुछ धरे ना हुन अंदर? कुछ नहीं, कुछ ना धरे, चला। निकर चला यहाँ से, नाही त ने हमार तो लागत सिनेमा फेंक दई बाहरे, जवन पियाज रोटी खियावत हन। ऐसा ना, चला, चला यहाँ। पान टाइम खियाई देहन। पान टाइम खिया देलन, उ आसान ना कह देलन, कुल हमरो हक हिस्सा ले लेन। छोड़ा, ऊपर पर जा हक हिस्सा। चला भाग चली। चला भाग चली, अपना ही घर ठीक बा, चला, चला, यहाँ ना रहब। हाँ, चला। देखा कतौ देखात त ना है। नाही, कुछ सुतल हन मच्छरदानी लगा के वहीं। एसी चालू करके कि तोहरे हमरे के तरह मच्छर से सारे न अपना एसी में चालू करके सोवत हन, हमने के बतावा मच्छरदानी ना दे। भागा। चला, चला, भागा यहाँ से, भागा। अरे बढ़िया तू ने। अरे चला, यही कोलियम के निकर चला। हाँ, भाग, चला, भाग। अरे मोरे माई रे माई। अरे राम हो राम। अरे माई रे माई। अरे का भा? हे माई रे। हाँ? जितना गलती करे हमें माफ कर दे माई। हाँ अम्मा, हमें माफ कर दा, जौन तू कहले रहलू, जौन हम कहले रहे न जुटाई, हम कुल चढ़ा बढ़ा के न कहले तोरे पर। अरे माई रे माई। तब तो हमें धोखा दे दे भागत गया, अब का रोवत है? अरे माई, पहले बतिया सुनबी? हाँ, बोला, बोला। चढ़ाए बढ़ाए नइहरे लिया गई माई। जवन एकर जिजवा नेवसवा प्राण माई, इतना खटाई देस माई, इतना खटाई देस न, लागत बा मुँह से फेचकुर फेंक दे माई। और तोके एक बात बताई माई, यहाँ तक पानी नवाए देस, हौदी जरवाए देस, हमसे दूब उचरवावत रहा माई। कब्बो ऐसन कामे न करे, आज हमरे मौका बा, आज हमने करब। बतावा, अपने घरे से तू सब एस उबियान रहे कि हम बात कहे तू सब भागत रहे, उही तोहे सब फायदा मिला है। अरे माई, इतना स्वर्ग जैसन घर छोड़ के हमें लिया गए रही माई, हम एकरे चढ़ाए में परा रहे, तोर बतिया को मनता ही ना रहे, बदवा में कुल पोल खोले। माई, हमें माफ कर दे रे। अम्मा, हमसे गलती हो गई, माफ कर दे अम्मा। हम बतिये कहे रहे ना। आज के बाद कबो ऐसन गलती न करब। माफ कर दई ना माई हमें। माफ कर दे। अरे बेटवा पतोही कुल माफई बे, कुल माफई बे। बेटवा पतोही केतना बड़ी गलती करें, माई बाप कुल माफई करत हैं। आज माई के सेवा करबू ने? हाँ, हम करब। कुल माफ बा, रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन। आज से कुल तोहे सब बिना हम खुदे परेशान है, तू सब हमें लात मार के गया। माई रे, अपने घरे घमंड करे के चाहे और केथो बना। अरे, अपन घर इतना बढ़िया। चल माई, खाना दे रे, प्याज रोटी खियाए है। जा भैया, चला, खाना दे, हमें धोखा दे दे भाग गया। खाना बनाई भाई। हाँ, हाँ। बताओ, रात भर पैदल हमने आए, सबेर होई गए। अरे बाप रे बाप, इतना बड़ा